चटर करे, जलेबिया हे राजा चटर चटर करे। खाए मा नीक लगई गोल गोल छनवा, खाए मा नीक लगई गोल गोल छनवा। समोसा बिना जिभिया चुटुर पुटुर करे। हाँ? समोसा बिना जिभिया चुटुर पुटुर करे। का बताई बहिनी, एतनी जोर गर्मी होत बा, और यह गर्मी में रोज रोज खाना बनावे के मन ही नाई कहत है। मन कहत बा बहिनी कि बजरिया से केहू गरमे गरम एकदम कुरकुरे कुरकुर जलेबी लाई दियत, अब बढ़िया ताजा ताजा लाले लाल बहिनी एकदम समोसा लाई दियत गरमे गरम। इहे जान लिया बहिनी, मजा आई जात खाए के। का दुलहिन, खाना वाना बनाई लिहू? बड़े फुर्सत में बैठी हयू। अरे अम्मा, आई गयू। हाँ अम्मा, बैठा बैठा, बैठा खटिया में, तोहरे तो हम इंतजार करत रहन कब्बे से। का वा मोटकी, एतना मोहात ब्या हमका? अरे अम्मा, खड़ी काहे हयू? आवा बैठा अम्मा खटियावा पे, बैठा बैठा। का वा मोटका, एतना खुश भय हयू? हुंडी उंडी दियत हयू का हमका? कि लड्डू वड्डू खवाइया हयू? अरे अम्मा, तू गजब बात की। अच्छा मोटका, खीस न निपोरा, चला खनवा बनाए हुआ तो परसा खाई, भूख ही लागी बा, खेते से आवत है। तू तो एक टहल कई लेबू, वह बर्तन धोई लेबू, खाना बनाई लेबू, तो लागत है जैसे जग जीत लिया तू, खेते बाड़ी जाए तोहार मन ही नाई कहत। तूहू गजबे हयू अम्मा, तोहार एकलौती पतोह हई, एतनी दुलार मान के तू हमसे खेते में टहल करउबू? मोटका, जिंदगी अब हमरे जुअर जांगर धरा रहे, हमहिन कई के दियबे, एक ना एक दिन जाइन के परे खेतवा में। हे अम्मा, जब जाए के परे तब जाब, जबले हऊ तबले त राज कैली। बतावा बहिनी, केतना सपना सजाए रहन कि बेटवा के बियाह करबे, हमार पतोह आई जाए त घर से लइके बहिरे कुल सम्हारी ले, आराम से खटिया बैठ के राज करब, हमार पतोह खाना बनाए, खेती बाड़ी सम्हारे, हमार गोड़ो मीजे। तवन हुआ देखा बहिनी, राज त यही करती हैं। वही खाना पीना चाहे जवन बनाई दिए बहिनी, बाकी त हमहिन का जरे के पड़ता बा, कुल करे के पड़ता बा। अम्मा हो, हे अम्मा। का वाय अम्मा आती है मोटका, कहत है चला खाना परसा खाई, अब परसी दिया तोहरे बुढ़ऊ ताई लेहे जाई खेतवा में। काव परसी अम्मा, हम तो खाना ही नाय बनाए है। का कहू दुलहिन, खाना ही नाय बनाए है? करे खाना नाय बनाए है, आज कुल घरे खाई है का? ए अम्मा, रोजे रोज उहै दाल, भात, सब्जी, रोटी, चटनी, चोखा खात खात अम्मा जीव उबियाए गा बा। अम्मा चली जातू बाजारे, और गरमे गरम कुरकुरे कुरकुर जलेबी ले आउतू, और बढ़िया गरमे गरम ताजा ताजा समोसा, उहै खाए लिया जात आज सब जने। एतनी गर्मी होत बा अम्मा, कुछ हल्का फुल्का खाए के चाही। मने दलिया भतवा ले ज्यादा हल्का बा समोसवा जलेबिया? और नहीं तो का अम्मा, जलेबी मैदा घोर लिया, कराही में डाल के ऐसे ऐसे छाना, चासनी में डाला, जलेबी तैयार। समोसा में आलू भरा, पैक करा, तेल में छाना, समोसा तैयार। बाय कि नाय बा हल्का? ज्यादा हमसे कविता ना पढ़ा मोटका, बहुत तुमका बहिरे के सामान खान नीक लागत है। बहिरे के सामान केतना नुकसान करत है। एतना तो हल्ला ला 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 जीभ करत बिया, त घरहिन बनाई लिया। जा अम्मा, क्या दुनिया भर का टिटिम्मा करे? चला मैदा लावा, चासनी बनावा, आलू चुरावा, सब्जी बनावा, मैदा साना, बहुत टिटिम्मा होइ जात है अम्मा। वही बजरिया से बना बनावा खरीदवाए लिया तू अम्मा, बढ़िया मजे से बैठ के खाए लिया जात और तान के सोवा जात। बहुत तहार चटर पटर खाए के मन कहत है मोटका, बजारी से हम ना लाउब। अब खाए के मन कहत हुआ तो बनाई डरावा। घरे सामान धरा बा कुल, कौनो चीज के कमी नाई ना। जा बनाई लिया, खाई लिया, हमहू खाई लिया भाई। दिन भर टहल करत करत वैसे थकी रही थी, चली अब देश भर का टिटिम्मा करी, मैदा सानी, चासनी बनाई, तब जलेबी समोसा बनाई। हम बनाउब, बनाउब ना अम्मा, खरीद के लावे खोए तो लावा। तो बाजारी से सामान हम ना लाउब, बाजारी बनावा सामान हमें ना भावत। अब यही घरे बनावे खोए तो बनाई के खाई लिया। ना लाउबू तो रहाई दिया, हम बनाउबो न करब, खाना ना बनाउब। अरे मोटका, दलिये भतवा बनाई दिया तू, दलिये भतवा खाई लिया जात है। कुछ न बनाउब बूढ़ा, दाल भात तो एकदम न बनाउब। दाल तो देखे हमार देह जरत बा ऐसे ही। अरे तो सब्जिये रोटिया बनाई दिया मोटका। उहा न बनाउब। खिचड़िये बनाई दे। खिचड़ियो न बनाउब। खाए खोए खिचड़ी तो जाके बनाई लिया। जब तक हमरे ताई जलेबी समोसा न लाउबू, तब तक हम खाना न बनाउब। चला बूढ़ा टूढ़ा, तू डारी डारी तो हम पात पात। ए नहीं तो बरहे पुरुष कहबो किहन बूढ़ा समोसा जलेबी लावे का, तो लावत ही ना है। न लाउबू तो खा खूब हौले। अही रे मोरी मैया, देखत हऊ बहिनी, है पतोहू के भूख के मारा रहाइस नाई ना, खेते मा से आवत है खट के। बुढ़वा हमार खेते में भुखान बा, आ ये नानी खनवा ही ना बनाए हैं। हे भगवान, कैसन पतोहू से पाला परि गवा। जाई बहिनी, देखी मटकिया में थोड़ी चना भुजाए के धरे रहन, चबैना भुजाए के धरे रहन, और गुड़ रहा एक भेली। लेके चली जाई खेतवा, वहीं बुढ़ऊ के दइ दिया, चबाए खाई लेइहैं, पानी पी लेइहैं, वहीं हमहू खाए पानी पी लिया चबाए के। जाए मोटका मुँह फुलाए के बैठे, हमरे इतना पैसा नाहीं ना कि इनका जलेबी समोसा लाए के खवाऊ। ए नहीं तो बाजारी के चीज बहिनी केतना नुकसान करत है। पता नाहीं कौने तेल में छाने रहे दुकानदार सब जलेबी समोसा, और केतना दिन के तेल में छाने रहे, कौनो पता रहत है? तो बहिनी इतनी गर्मी होत बा, दूसरे खराबे तेल में छाना जलेबी समोसा ले आई और खाई लिए मोटका चली, ओसे ज्यादा दवाई सुई कराई। हम तो सोची अब्बे हम रिसियाए जाब त बुढ़िया मानी जाए, ले आई जलेबिया समोसवा, लेकिन बुढ़िया टुढ़िया बड़ी कंजूसी बा। कहत है बूढ़ा बनाई लिया, खाए के मन कहत बा घर ही बनाई लिया, घरा बनाई ली, केतना टिटिम्मा लागत है। गर्मी से बचे के मारे त बहिनी हम दाल भात नाय बनाएन, त बूढ़ा कहती है जा जलेबी समोसा छान लिया। कहत है बहिनी बहिरिया अब टोला मोहल्ला में, अब केहू न केहू खिया त कुछ न कुछ बनते हुए बहिनी चटर पटर। थोड़ा बहुत मिल जाए बहिनी ना, तो उतने में हमार काम होइ जाए। देखा छोटका, हमरे तो बहिनी जलेबी उलेबी छाने ना आवत, आ तोहरे छाने आवत हुए बहिनी, तो कुल सामान लाके धई दे है, आपन जा घोरा और बनावा जलेबी उलेबी, जानू। हम बना लिया दीदी, तू टेंशन ना लिया, बस चला वहीं बैठी रहा हमरे लगा, अपन दोनों जनी बोलत बतलात बनाई लिया भाई। हाँ सही कहत है बहिनी, तू जलेबिया छानियो और तबले हम समोसा भरी दिया भाई, बियल बियल। चला ठीक बा दीदी, चला तू समोसा भर दिया, हम जलेबिया छानी ली, तब के समोसा छानी लिया भाई। अरे बहिनी, पहिले जलेबी समोसा खाए के मन कहत रहा, त बाजारी के मुँह ताके के पड़त रहा। ना बहिनी, कहाँ खाए के मिले बिना बाजार गए। लेकिन बहिनी, अब तो हमार देवरानी आइ गए बा। अब बहिनी, पढ़ी लिखी देवरानी पाए है, बहुत संस्कारी, एका कुल चीज बनावे आवत है। आज हमार छोटका जलेबी बनावे जाती है बहिनी, जलेबी और समोसा। चला बहिनी, जब घरहिन में होटल वाले हैं तो कौन जरूरी बा बाजार जाए का? ए जीजी, हम चाउमीनियो बनाई ली थी, पास्तावो बनाई ली थी। अरे बहिनी, तब तो तू बड़ी कमाल का है। यह कुल तो हमार खाइन का मन कहत है। खाली बूढ़ा के मारा बहिनी दाल भात बनाई थी, नहीं तो हमार यह मन कहत ना कि है रोज यह चाउमीन बनाए, फुलकी बनाए, टिकिया बनाए, और मोमोजवा बनावे जाना थी कि नहीं छोटकी? हाँ जीजी, मोमोज तो हम इतना बढ़िया बना ली थी ना, एक बार खा लिया तो बार बार खाए के मन कहे तहार। अरे मोरी माई, अरे छोटका, तब तो तू बहुत कमाल के है। अब तो बहिनी हम रोज एक ना एक आइटम बनवाए बनवाए तुमसे खाबे। आज गरमे गरम जलेबी छान दिया बहिनी और समोसा। बिहान हम बाजारी से ले आउब कुल सामान, बिहान मोमोज बनायु। ठीक बा दीदी, आप बाजारी से हमें सामान लाई लाई दे दिया करिहे, जौन चीज बनावे के रहे हम बनाए के रेडी कर दिया तुरंत। अच्छा चला बहिनी, चला पहले आज जलेबिया और समोसा बनाए के खवावा, फिर आगे देखा जाए। कि हरे रामा आई बा मोरे देवरनिया, सुपर दुलहिनिया रे हरी। कि हरे रामा आई बा मोरे देवरनिया, सुपर दुलहिनिया रे हरी। कि हरे रामा आई बा मोरे देवरनिया, सुपर दुलहिनिया रे हरी। खाना बहुत ही टॉप बनावई, समोसा जलेबी चाउमीन बनावई। कि हरे रामा मार्केट कई निक निक खाना मिले अब घर ही रे हरी। कि हरे रामा मार्केट कई नया नया खाना मिले अब घर ही रे हरी। अरे बहिनी, हमार छोटकी देवरनिया तो फुरै बहुत टॉप के समोसा बनावत है। जतनी देर में बहिनी हम एक समोसा भरन, वतनी देर में हमार देवरनिया थरियवा भर के समोसा भर दीस खटाखट, खटाखट। आहा, एक तो बहिनी करुक तेल में छनुआवत है ई समोसा, आज तो बहिनी एकदम खाए के मजा आ जाए। ऊपर से बहिनी हमार देवरानी तीखी चटनी अलगे बनाए हैं, मीठी वाली अलगे बनाए हैं, खट्टी वाली अलगे बनाए हैं। अब जे ज्यादा तीत खात बहिनी ओकरी त मिर्चा खून के धरे हैं। जल्दी जल्दी छने बहिनी और जल्दी जल्दी खाई। दखिनहा, ए दखिनहा। अरे मोरी माई हो, बड़की जीजी आवत हैं का? अरे दखिनहा बहिनी, हाय नाय का? अरे हे छोटका, छोटका हो, करैहा ढाँक दिया बहिनी, बड़की जीजी आवत हैं। आवत हैं त आवे दिया जीजी, काहे करैहा ढाँक दे? अरे बहिनी जनतिउ नाय, बड़की जीजी बहुत टोनही है, अगर टोना लगाई देइहैं समोसवा में तब? जा जीजी, आप टोना वोना में विश्वास करथिन, ई सब कुछ नाय होत है। केहू के टोना लगाए से थोड़ा ना केहू के टोना लग जात है। अरे छोटका बहिन, यह तो तू जानतिउ नाय ना, राम करे जीजी के नजर कौनो खाए वाली चीज पड़ जाए, ना पावे तो देखा। जानिउ छोटका, एक दाईं हम आलू के पूड़ी छाने रहन, आलू भर के बढ़िया गरमे गरम पूड़ी छान छान धरत रहन और खट्टी मीठी चटनी बनाए रहन। एतने जिज्जी पहुँच गई। वो आलू कमई रही बहिनी, तो अपने घर मा जइ मनई है तइ जने के ताईं एक एक परेठा बनाए रहन। अब आइ गई जिज्जी, अब का करी? जइ जने घर मा रहन, तइ ठौरे समोसा रहा कि एक हिस्सा देबई करी। अब बड़की जिज्जी का नजर वही परेठे पर रही। अब देखत देखत बहिनी घर मा जेतना मनई है सब जने अपन अपन हिस्सा परेठा खाइ लीन, हमहू खाइ गेन, जिज्जी का नाई दिहन। अरे बहिनी तुमसे का बताई, कुल घरन का एतना पेट झरा, एतना पेट झरा। अरे बहिनी लागे जैसे केहू जुलाब पियाइ देहे हुए। हम निकरी त कलुआ के बप्पा घुसे, कलुआ निकरे त झिनकुआ घुसे, झिनकुआ निकरे त बूढ़ा घुसे, बूढ़ा निकरे त बुढ़ऊ घुसा रहे। एकदम राम जाने बहिनी, लेटरिंगिया एको मिनट की ताईं खाली न होए। जे ना चांस पावे बहिनी, डिब्बा लइके खेतहरी में भागे, के जंगले में भागे। जवन गति भई रही बहिनी, तुमसे का बताई। अरे दीदी, होइ सकत है जौने तेलवा में छाने रही हुआ, उ तेलवे गड़बड़ रहा हुए, नहीं मसाला वसाला ज्यादा होइ गया रहा हुए। अब ऐसे आलू आलू बहुत नुकसान करत है, और दूसरे तेल में तल देहे रहे हो, तो कि जान वही से नुकसान कइ देहे हुए। अरे नाही बहिनी, नुकसान नुकसान करे वाला ना, बहुत टोनही हइये हईन। सुना, एक दाईं बुढ़ऊ खरबूजा लाए रहे, गा रहे मंडी तो वहीं से लाए आए रहे 10 किलो। तब अम्मा कहिन कि दुलहिन जा खरबूजवा धुवई के और पोंछ के लइके आवा, काट काट दे दिया सबका, सब खाए लिए इकट्ठा। नहीं केहू पाए, केहू पउबे न करे। अच्छा गयन बहिनी, कुल खरबूजा धोयन, फिर कपड़ा से पोंछन, फिर चक्कू लइके बैठन थरिया मा काटे। एतने पे जिज्जी आइ गई। जानती न हउ बहिनी, अपने घर मा 8-10 मनइया है, और वही काट काट धरी थरिया मा, वही सब गायब, सब लइ लइ खाए लागे। देखत ही देखत बहिनी, 5 मिनट मा कुल खरबूजवा एकदम स्वाहा होइ गवा। जिज्जी नाई पाई, एक्को फाँकी पाइ गए होतिन बहिनी, तब कौनो असर न करत, लेकिन नाई पाई खरबूजा फाँकी। यह जान लिया, जेतना तेज टोना लगाई बहिनी, एतना तेज टोना लगाई कि बहिनी महीना भर ले कुल घरन का पेट छूट रहा। हाँ तो बहिनी, बड़की जिज्जी खलके में ना लिहियो, ना राम करे कौनो चीज खाए पिए वाली देख लिए। अरे बहिनी, तब्बा त कहीं काव महकत बा। अरे दखिनहा बहिनी, जाना बहिनी, बहुत सही मौका पाए है। आज हम अपने बूढ़ा से कहत रहन बहिनी कि अम्मा, गरमे गरम जलेबी और समोसा मंगाई दिया। तो हमार बूढ़ा कहीं कि बाजारी के सामान नाई खाए के चाही, घरे बनाई के खाए लिया। त बहिनी देखा, तोहरे घरहिन बनत बाटे, एका त खाइन सकी थी। बनावा बहिनी बनावा, बहुत सही टाइम पे आए है जान ली। आही रे मोरी मैया, ई मेहररुआ फुरे बहुत हाही बा जिज्जी। तब का तुमसे कहत नाई रहन है? अब देखियो, जबले समोसा पाए न जइहैं खाए का, तबले जइहैं ना। वैसे एक बात तो बा दखिनहा बहिनी, तोहार देवरान जब से आए बा, तब से तोहरे घरे रोज ना नीक नीक आइटम बनत है। हाँ जिज्जी, बनत तो। अब बहिनी काहे गटइया दबाई के बोलती है? हम आइ गेन वही से का? नहीं जिज्जी, बनावा बहिनी, बनावा, बनावा समोसा, हम कहूँ जाब ना, बैठी रहबे यहीं, बनावा, आराम से बनावा। टेंशन ना लियो दखिनहा बहिनी, कौनो चीज के कमी हुए, कौनो चीज के जरूरत हुए तो बतायो। इहे समोसा वाली इच्छे बनावत हू बहिनी कि कुछ और बनउबू? नहीं जिज्जी, इहे समोसा बनत बा, और काव बनी? अच्छा हे बहिनी, चटनिया न बने हुआ ना, तो हम इमली धरे है, मंगाई दी, इमली लाके दे दी, बनाई लिया बढ़िया चटपटी चटनी। इमली उमली मंगाए रहन जिज्जी, चटनिया बनाए है। अच्छा अच्छा, तब ठीक बाटे। और हे बहिनी, मैदा वैदा कम होए तो बताई, हम मैदा धरे है, लाके दे दी। बा जिज्जी बा, मैदा वैदा कुल बा। अरे छोटकी, तोर मोबाइलिया बाजत बिया। उहे माई हमार फोन किहे हुए जिज्जी, अबे बाद में बतलाई लिया, समोसा छान ली। अरे नाही बहिनी, बतलाई लिया, कौनो जरूरी बात करइया हुए तो। अरे दीदी, हमरे नैहरवा से आए बा फोनवा, हमार माइन किहे बा। अच्छा छोटका, जा जा, तू बतलाई लिया, जा आराम से बतला, और हम छानत हई। अच्छा दीदी, है एक घान जौन छोड़े ही ओका छान लियो, अबे हम बतियाई के आ जाबे। अरे वाह दखिनहा बहिनी, तोहार देवरनिया तो बहुत समझदार बा। हाँ हाँ जिज्जी, समझदार तो हइये हैं। ये जान लिया, जब से आए गए हैं ना, तब से हमें चूल्हा के लगे ना बैठे देतिन। अकेले सबेरे बनावे, अकेले संझा को बनावे। हियाँ तक कि जिज्जी बर्तनवा ना माजे देतिन हमका। कहिहैं जिज्जी, तू जा बहिरे कइ लिया जौन करे खोए, घर में हम कुल कइ लेबै। अरे बहिनी, बहुत नीक देवरान पाए हउ। हियाँ हमरे एक जनी रही, देखती हउ, जबले एकमा रही, तबले हाई मसन में चूरी रहे। राम जाने बहिनी, एक जून खाना बनाइ लिए तो दूसरी जून में बीमारे होइ जाए, तब हमहिन का बनावे के पड़े। एतनी पटियाइती बहिनी, एतनी पटियाइती, तुमसे का कही। झाड़ू लगाइ लिए तो कहे बर्तन वही माजे, बर्तन माजी, सब्जी काटी, खाना बनावे तो कहे सब्जी काटे जिज्जी, आटा साने, मसाला पीसे तब बनाउब, नहीं तो अकेले ना बनाउब। नाई जीजी, हमरे त हई कुल कइ लिया थी अकेले। कहिहैं तू बहरे जा कइ आवा दीदी, जौन करे क होए घर मा हम कुल कइ लियबै। कहियो ना हमसे कहतिन कि तू चला बर्तन मांजा कि झाड़ू लगावा कि सब्जी काटा। इहै नाई दखिनहा बहिनी जानिउ, कपड़ा लत्ता की ताई है मस करे। अगर बूढ़ा हमरे लाए आवे दुइ धोती, त कहे कि निकुइन लिए। इहै ना बहिनी, बाजारी से वनके मनसेधू अगर कुछ लाए आवे खाए पिए वाला चीज, तब ले जाके लुकवाए के धई लिए। दियबै न करे बहिनी, हमरे सबका आँखी न देखावे। हमरे झिनकू बप्पा लइके आवे, त हम कुल घरन का बाँटी। नाहीं जीजी, एतने त बा, हमरे छोटकऊ कौनो चीज लइहैं, त छोटका हमरे तुरंत हमरे हाथ में थमाए देइहैं, कहिहैं दीदी, दीदी लिया और सबका बाँटि दिया। जेतना बाँट के दिया बहिनी, ओतने खाई ले, ई न कहे कि हमका ढेर के दिया। अरे दखिनहा बहिनी, तू बड़ी नसीब वाली हउ, जौन एतना नीक देवरानी पाए हउ। अरे दखिनहा बहिनी, समोसवा तंची देखे जा नाहीं जरि जाए। नहीं ना बाबा जीजी, अबहीं तो छोड़ेन है, अबहीं टेम लागे। लिया, हमार फोनवा टनटनाए लाग। देखी तो केकर फोन। अरे, ई तो हमरे नैहरवा से फोन आवत बा। उठाई लिया दखिनहा बहिनी, उठाई लिया। तोहर माई वाई फोन केहे होइहैं। हेलो, का? अरे मोरी माई हो। हाँ, हाँ। अच्छा। अरे मोरी माई हो, दखिनाही देवरनियो चली गई बतलात बतलात, नाई लौटी। आ दखिनाहियो चली गए, ओकरे नैहर से फोन आइ गा। लागत बा बहिनी समोसवा ना खाए के मिले का? भवानी परे जाए बहिनी, बुढ़िया से कहन मंगावे का त बुढ़ियो नाई मंगाइस। अउ दखिनहा खियाँ आइन, तिनची उम्मीद का किरण जागी रही कि समोसा खाए के मिल जाए। तवन बहिनी लागत बा यहूँ पत्ता कटि जाए का। जाई देखी तब कहाँ गई दुनो जनी। अरे तो उनका ऐसे कहे के चाही? इहो कौनो तरीका हुए बात करे के? पहली बात तो ई बहुत गलत बात हुए। का भा हो दखिनहा बहिनी? अरे जीजी, हमरे नैहरे लड़ाई होइ गई बाटे। अरे मोरी माई हो, देख भौजी, तैं अपने बाती पे एकदम अड़ी रहे, माने ना। हम कह देती माने ना बिल्कुल। का? का कहती रही? अच्छा, मने वनही कुल जानत हिन, हमरे सब नाय जानित, हमरे सबसे पहिले वह आए हैं। ए दखिनहा बहिनी, समोसवा न छानबू? ए जीजी, हमरे नैहरे से फोन आए बा, हमरे नैहरे लड़ाई होइ गए बाटे, समोसवा टेम लागे। हाँ भौजी, हाँ, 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 बोला। उनसे कह दिया कि जतने पर से खूंटा गाड़ा बा, वही पर से तोहार बा, वैसे आगे बढ़िए ना तो उनका गोड़वा तूर दिहियो। अच्छा हे दखिनहा बहिनी, तू बतलाती हऊ, तोहार देवरनियो का जनी कहाँ चली गए। जाई हमहीं समोसवा छानी ली। जीजी त और परेशान किहे हैं। अरे नाही भौजी, तैका नाय कहत है। त जाई बहिनी हमहीं छानी ली, जा छानी लिया जीजी। तहीं से न बने भौजी त हमसे बताए तैं, हम आउब ना त एक जने भद्दरा उतार लेबै। हाँ। चली बहिनी, दखिनाही के नैहरे से फोन आए बा, उ बतलाती बा, लावा हाली हाली हमहिन छान ली समोसवा। एक रसगुल्ला कहीं फट गया रे, फट के जलेबी से लिपट गया रे। हाँ, एक रसगुल्ला कहीं फट गया रे, फट के जलेबी से लिपट गया रे। आहाहाहा, अरे बहिनी, शुद्ध सरसही के तेले में समोसा छानती बा दखिनाही। आहाहाहा, अरे बहिनी, महकिए एकदम, महकिए से मन भर जात बाटे, त खाए में केतना मजा आए। लिया बहिनी, कुल समोसा त छानी गवा। अरे दीदी, आप काहे परेशान होए लागिन? अब हम छान न लीत। अरे कौनो बात ना ने छोटका, समोसवा चाहे तू छाना और चाहे हम छानी, यक्कै बतिया भय। जानत है छोटका, तू तो अबहीं नई नई आए है, तो अबहीं जनती ना कुछ बहिनी, तोहरे जेठान से आ हमसे बहुत पटरी बैठत है। तो बहिनी समोसवा चाहे तोहरे खिया बने आ चाहे हमरे खिया बने, बतिया यक्कै भय। अच्छा हे छोटका, लिया दुई समोसा तोहार और दुई समोसा तोहरे देवरान का हिस्सा, और एक समोसा तोहरे बूढ़ा के ताई। बाकी बहिनी हम लइके जात हई। अरे मोरी माई हो, ये तो कुल समोसवा उठाई ले गई। अब बहिनी का हम कहबै करी इनका? दीदी, ए दीदी। ठीक बा भौजी, जैसे जैसे कहे है वैसे वैसे करे। हाँ, हाँ, ठीक बा, फोन धरत है। ए दीदी, मैं तो कुल समोसवा उठाई ले गई। का कही छोटका, कुल समोसवा उठाई ले गई? हाँ दीदी, चला देखा। आही रे मोरी मैया, चल, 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 चल देखी ता। देखत है दीदी, कुल समोसवा उठाई ले गई। अहे, इहे इतना देहे हैं। का रे छोटकी, इहे पाँच समोसा? हाँ दीदी, कही नहीं कि दू ठू तोहार हिस्सा, दू ठू तोहरे जेठान का, और एक ठू तोहरे बूढ़ा का। हाँ? का रे छोटकी, करइहा मा के कुल समोसवा उठाई ले गई। कुल दीदी, कुल करइहा मा के, और जौन बड़की थरिया में छान के धरा रहा, उहो कुल एक थरिया में भर के लइके चली गई। देखियो बहिनी, मटका दलिद्रिनियो के, कुल समोसवा उठाई ले गई। कुल रेडी होइगा, तो छान के लइके निकल लीन। बतावा बहिनी, रुपया हम खर्चा किहन, मेहनत हमरे सब किहन, अउ आई लइके चली गईन। यही से भला केहू पड़ोसी नीक लागत हिन बहिनी? बतावा बहिनी, एतनी चालाक मेहरारू हई है। ए दीदी, कहत रही कि हमार तोहरे जेठानी से बहुत बैठत है। कहत रही, समोसवा चाहे तोहरे खिया बने, चाहे हमरे खिया, बतिया एक्कै भय। और समोसवा चाहे हम खाई और चाहे तोहर जेठानी खाए, बतिया एक्कै भय। बतावा बहिनी, गजब उल्लू बनाए के चली गई मटकाऊ हमरे देवरनिया का। हमरे नैहरे से फोन आए रहा बहिनी, चली गएन हम फोन बतलाए। हमरे छोटकऊ के नैहरे से फोन आए रहा, एनहू फोन बतलाती रहिन। अब मौका फायदा उठाए के आई बहिनी, कुल समोसवा छान के उठाए ले गई। यही मारे बहिनी, इनका मटकाऊ हम जल्दी से आवे ना दीत अपने घरे। अगर आई गई कभो कदार, तो अगर खाए पिए वाला चीज कुछ बनावत रही थी, तो तुरंते लुकवाई थी। हम जानी थी कि अगर इनका नजर पड़ गए, या तो बहिनी टोना लगइहैं, और या तो बहिनी कुल गपत्ता कइ देइहैं। सुना छोटका, आज देख लिहू ना मटकाऊ का, चीन्ह लेहन है। हाँ, हाँ दीदी, चीन्ह ले है। दोबारा अगर आई गई ना, तब इनका हम घरहिन में ना हलै देबै। अरे छोटका, तू दरवाजवा बंद कर देबू ना, तो डंडोरवा कूद के चली अइहैं। वो हमक मेहरारू है मटका। हाँ? एतना ध्यान देहे रहू छोटका, आइंदा अगर मटकाऊ आई गई और कुछ बनावती रहू, तो तुरंते चूल्हा में पानी डाल दिहू ना, गैस बंद कइके तुरंते भीतर आई जाऊ। चाहे जौन आइटम बनत रहे, तुरंत ओका बनाऊ बंद कइ दिहू, ढाक टोप के घर में धइ दिहू, मटकी के नजर पड़े न पावे। बहुत हाही मेहरारू हई मैं, गाँव में केहू घरे जल्दी से हलै नाई पाउतीन। हम ना जानत रहन दीदी, नाई तो हम खुदे ना हलै देहे होई। चला ठीक बा, इहे जौन बचा बा चली खाई लिया जाए। अब तो सारी मेहनत तो पानी फेर के चली गई मटका। रिसिन लागत बा बहिनी, और कुछ ना है मटका हाथियों के ऊपर। बतावा, इतना मेहनत से समोसा बनाएन हम हमार छोटकी, और सारा समोसा उठाई ले गई। बतावा, पाँच समोसा हम कैसे खाबे कुल परानी? 10-12 जने हमरे खुदे हई, और पाँच ठो समोसा धई के गए हैं मटका। गजब परे बहिनी, इतना मेहनत से बनाए, और गजब कुल उठाई ले गई। बूढ़ा से अपने कहन कि अम्मा हो, समोसा मंगाई दिया, त बूढ़ा हमार नाय मंगाइन, कहिन पैसा नाय ना। लेकिन हे बहिनी, के कहत है कि पैसा रहत तबे समोसा खाए के मिलत है? अरे बहिनी, समोसा खाए के ताई दिमाग चाही, दिमाग। देखत है बहिनी, एतना समोसा फ्री में खाए के पाए गएन। एका कहत हिन बहिनी दिमाग। जवन की खाली हमरे लगे बा। ना बहिनी पैसा खर्चा करे के पड़ा, ना तेल मंगावे के पड़ा, ना बेसन मंगावे के पड़ा, ना मैदा मंगावे के पड़ा, और ना बहिनी आलू खरीदे के पड़ा, ना मसाला जुहावे के पड़ा। अब बढ़िया गरमे गरम समोसा पाए गएन खाए का। लावा बहिनी खाई हाली हाल, ना अबे हमार समोसवा सेराई जाए। फ्री वाला माल है बहिनी, खा ली खूब दबाई के। फिर मिले कि ना मिले? Oh, no, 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 no.